ओ सबे सार मुँहे में कौआ हग देहेस, मूड खराब कइ देहेस। अरे राम हो, एका सारे कह रहे खटिया अंदर कइ दे, सारे के। रुका, खटिवे हम अंदरवे धइ देत ही। काल खिरमिंजी लाए रहे हैं, खटिवे सार छोड़ देहेस। बाबू, तोहार सुबह सुबह दिमाग तो ठीक है, ई खिरमिंजी ना, हमार पिछवाड़ा है। अरे बाबा, अरे तोहका हम कहे रहे सबेरे दुलहिन देखे चले के है, अबे तक सोते ही है। भाग सारे, भाग। बाबू, हुआँ ना, हम हियाँ बाटी। भाग सारे, भाग, भाग जल्दी। ओ, सुबह सुबह छिनाई मारता ही रहत हरदम। चली खटिया टारी, अबे सारा दुआर बहारे के बाटे। अब हमार गड़हिया किधर बाटे? इधरिया है, किधरिया है? इधरिया है, इधरिया हमें लागत बा होए, चली देखी। जल्दी जल्दी खाई ले, हमका जाए के है लड़की देखे जेबे, फटाफट। तू तोका देखात ना है का? घुरो लग गया, हमें खाना ठेल दिया। अरे सारे, ते गड़हिया में का करता है? बाबू, हम गड़हिया में कुछ ना करते हैं, हम अपने गेटवा के सामने में यही खाना खाता है। लग जा घुरवा हमरे कठिया में ठेल दिया। अरे तोहका हम कहे रहे लड़की देखे चले के बाटे, ते अबे खाते है, जा भाग तैयार होके आओ जल्दी। छिनारी, हम खाबे नहीं कर, पहले नंबर जाए तैयारी हो जाए तब खाबे। छिनारी मारे हैं, नरक मचाए हैं। चल, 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 जल्दी चल। बाबू, तोहार तो दिमाग तो ठीक है कि नहीं? का भरे? अरे तो आन्हरे के नाई काम करता है। अरे बतावे के ना चाही तोहका। अरे तो आन्हरे के नाई उल्टा कपड़ा पहन के आई है, जा पहले के सही करावा। छिनारी मारे यहाँ नरक मचाया बस एकदम। चलो उतारा जल्दी जल्दी, जाता हूँ पतोह देखे ते उल्टा सुल्टा कपड़ा पहन लेबे। ढंग से जल्दी जल्दी करा। यहाँ कौनो नियम ही नहीं आई है। देखा था हम कितना सूट बूट पहने जमा है यही। जल्दी जल्दी करा, ला पहने जल्दी फटाफट। छिनारी देरम देर करावत है बस तू। पहने जल्दी जल्दी, पहने। तब ये म्यूजिक लगा देता हूँ। बाबू यार, ये कही थी जल्दी जल्दी काम करे रहा करना है, ये छिनाई तू हूँ तो लेटम लेट कर दिया, ला पकड़ा, जल्दी जल्दी पहने का सब। अरे हमार चश्मो देबे? हाँ, चश्मो दे, तो ला पकड़ा। रुका रहा, अबे धर लगावत ही। चश्मवा हमार। या बच्चा चश्मो। अरे जल्दी करबे, अबे जाए के तेल भरावे जाए के है। अबे तेल भरा के मिठाई कौन लेबे? जवन लाई ले है। अरे तो पैसवा देवा तब तो लाई लेब। कितना देवा पैसवा? 20 रुपये लाई ले है बस। 20 रुपये मिठाई ना लेब, चलता ही उजरका छेना लेबे। चला बैठा सट से। अरे तो बैठ बे। चल बेटवा। अब बाबू दिमाग ना खराब करे हमार। अब का अरे भवा? बढ़िया उल्टा चले कहाँ लागत है? उल्टा बैठ बे। अरे सरऊ बताई ना पावत बाटे तू। अरे तो हर दइये हम बतौते रे, आन्हर ना एक टोटो ना कई पावत कम हुआ। चला बैठा। जल्दी चला। छिनियारी मारे यार नरक मचाया। बैठा जल्दी। चली? चला। अरे बेटा ना, रोक, रोक, ई कहूँ पेट पिरात बहुत तेजी से। अरे बाबू, पहले सुना के घर इतनी देर का करत रहा? अरे ससुर, हूँ चला, और कहूँ रोक दे बजरिया में। हाँ, चला, चला, वो रोक देता ही ना। जल्दी चला। हाँ, चला। अरे बाबू, ई का करता है? अरे पेट पिरात बा। अरे बीच बजरिया में करबे? अरे तोका बतावे के ना चाही? अरे हर चीज तोका बताई, करी क्या? ई देख कतौ बजरिया में तब किराना के दुकान हो, चल कुछ ले ले बिस्कुट उस्कुट। रुको, देखत है कहाँ बा। देख। हे बाबा, किराना दुकान में। कहाँ बा? अरे तो आन्हर हाथ दिखाएगा, चला चल लिया का? चल। का लेबे? बिस्कुट ले ले एक पैकेट और का? अरे उजर का छेनवा ना लेबे? ओकर ससुर पैसे बा? बिस्कुट दे दे एक पैकेट। रुका लेके आवत ही, का कै ठे चाहिए का बताई दिया। एक ही चाहिए और कै ठे? एक ही चाहिए, रुका लेके आवत ही। काय का ले गया? अरे बाबू, एक ही का करबे बिस्कुटवा? ले ले चार पाँच ठे कम से कम। अच्छा, दू ठे दे दे। पहले ना बताए बोलते बाबू। दू ठे दे दे। एकदम अनहरा ही है। आन्हर खुद ही है। आन्हर वैसे बनवता। और तीन चार ठे ले। ले जा। ला बचवा, चला जल्दी जल्दी। अरे चला। पैसो ना देबे? पैसो दे दे बेटवा। पैसो हम दे? दे दे। जल्दी दिया। ला। चला, चला। अरे बाबू, जल्दी जल्दी चला। चला, चला बेटवा, जल्दी जल्दी। देर होत बा। बैठ, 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 जल्दी जल्दी, जल्दी जल्दी। बैठ, बैठ, बैठ। चली? चला। बाबू पहुँच गए। चला चली, वो अब सब बैठे ही है ना, अब सब इंतजार में करते हैं ना। अरे आराम से चला बाबू, चल तो आहा, एको गड़बड़ी जिन करे। हाँ, एको ना हो बेटवा, चल, हाँ, चल, हाँ, एको गड़बड़ी। एको जिन करे ना, नहीं। कैंसिल हो जाए, कौन फायदा निकले। ठीक। भैया, का रे? लागत है लड़की देखे वाले आई गइन का? हाँ रे, समधी जी तो आई गइन। जा, जा बैठा, पानी वानी पियाई, जा। एक की चल, एक की। समधी भैया नमस्ते। नमस्ते, नमस्ते। अगु भैया नमस्ते। नमस्ते, नमस्ते, नमस्ते। लागत है बाबू फिर गड़बड़ान, हमार अब की बियाह न होइ देइहैं। बाबू, फिर गलती कइ देहा। पूछे काहे? जैसी नमस्ते करा पहली गइया, वो अगुआ रहन, उनका समधी बनाई देहा तू। एक गड़बड़ी करता, लागत है हमार सदियो न होइ देबा का? माफी मांगे सट्ट से। समधी जी माफ करे, कौनो गलती होई। बैठे, बैठे, कौनो गलती ना होई, वो होत रहा था, चले बैठे। बैठे, गलती, गलती करे जाता है। बैठ जाए आराम से, आराम से बैठे। का रे, अबे तक तैं ही मोबाइल ये देखत है, सब रिश्तेदार आई हैं, पानी उनी ना ले आवे के है। का बाबू, इतना तेज मारत है, जात ही। जा लेके आ पानी, जा। अरे समधी जी, रहे तो पानी वानी मंगावे के, हम रास्ता से पानी पी के आए हैं। चलो ठीक है समधी जी, अब आप इतना कहते हैं, यहाँ पानी रहे तो मंगावत है, हम बनिए न मंगावे, हम सिर्फ लड़की आप बुला देते हैं, हाँ, आप देख लड़की लें। के दिखावा जी। अगु भैया, जा हमरे बिटिया के बुला के लावा, देखा तैयार भई बिया, जा। ठीक बा, ठीक। जल्दी आया लेके। ठीक बा। ससुर जी रच के जल्दी करा, देखे में बहुत ऊ होता है। मारा फट से, देखे में ऊ होता है। बैठे ना रहा तो शांति से। तोरे बाबू इतना शांति से बैठे हैं, तू ना बैठवा दे, तोका 10 मिनट इंतजार ना कर पावता है। बिट्टी, ई खड़ी हो गई, बहुत खड़ी हो। समधी जी, देखल बिटिया माँ ठीक बा कि नाहीं? बेटौना देख ले लड़किया, देख ठीक बा। बाबू रुका, देखत है, बतावत है। देखा। बाबू, लड़की हमका पसंद है। कहो एका देखात रहा, ई देख ले, अब हम कैसे देखी? रह जे हम टोई के देखत ही। ई बुढ़ौना सार छिनरई है क्या? बेटौना। हाँ बाबू, हाँ, बोला। बेटौना, कैसे लड़की देखे कर मेन मेन समनवा गायब है। लागत है बाबू का तो मार ना खाए हैं, अब ये मार खवाए देंगे। अरे सरवा, अगु भैया, बिटिया के अंदर ले जा, बेटौना निकाल लठिया। लागत है बाबू चपाने। अरे माई रे, अरे माई रे, अरे माई रे, अरे माई रे, अरे, अरे सरवा, अरे माई रे, लागत है नहीं तो।